काहे, भौजी भाग गई हैं क्या कहते हैं? चुप रहते हैं यार। हाँ। अरे यार, रतिया में हम ना सपने में जागत रहे। अरे उल्टा सीधा यहाँ बैठ, निकल, बैठ। जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बड़ी साँवर न गोर बड़ी हो। ई बतावा, खनवा का बनाए आज? तोसे खाए से मतलब बा कि पूछे से मतलब बा? खाए से मतलब बा। अच्छा, घूम के आए बाटे तो खाए से मतलब रहे। वैसे आज हमार बाहर खाए के मन कहत है। चला ठीक बा, हम आवत ही 2 मिनट में। तो हमहू चलत ही ना। हाँ, बहुत दिन बाद जान ल्या, बहरे खाना खाए का अवसर मिला है। इतनी देर होइ गई, आवत ना यहाँ। चला, हम तैयार ही। कहाँ ही तैयार है? तुहीं तो कहे बाहर खाना खाए चला। अरे, बाहर खाना खाए चले के मतलब आ, बिछाए तो वही घर एक बहरे। ता दिमाग खराब बा का? हमार दिमाग नहीं खराब बा, सही बा। कबो से तो कतो लियाऊ ना जाई, आज कहबो बहन तो बाहर, हमका का पता तू आसमान के नीचे बैठ के खाना खाबे। अरे तो बहरन तो आ, घर के बहरे कहत रहे, और का तू होटल जानत रहू का? और का, हम सुने होटल लिया चलत बाटे। देखत बाटे हम बैग वैग लेके तैयार ही के खाबो करब, इन थोड़ से ले आउबे चाट और पिज्जा उजा। बस, बस, ये चाट पिज्जा खा तू। तोसे मा जीव भी आई के भैया, कतो घुमावे ना ले जाबे, दशहरा लागत हमका, चला दशहरा के मेला देखावे। ना जाब। कैसे ना जाबे आ? ई बतावा, हम जात ही खेत गोड़े, चलबू? काहे हम खेत गोड़े जाई? तो हम काहे तोका दशहरा के मेला देखावे लिया जाई? तो मेला से खेते से का मतलब बा? बहुत मतलब बा। खेते में कुछ गोड़े इनको होए, वहाँ मेला में चाट, टिकिया, समोसा, जलेबी सब मिले। देखू नहीं मिल जाए, अब खाए लिया गपर गपर। मैं खाइन के पीछे पड़ा रहता, चला आज हमका लिए एक बस हम कुछ ना जानी। हम कतौ ना जाब। कहा ते उठ जाना। हाँ ना, ले उठ गए। चला लिया के। हाँ, तो हमका उठे के कहत या लिया जाए के ना कहत। अब तू लिए के ना जाबे ना हमका, ठीक बा, जिन जा। लाइट खराब बा, चलो ओका देखा। हाँ, एका कह सकी थे। कह सकी थे। इतनी तैयार बन, सोचे चार बार चाउमीन वाउमीन मिले। का देखत बाटे मेहमान? हाँ, तुहिन तो कहू लाइट ना आवत है, उहे देखत खड़ा ही और का। अरे लाइट के ना कहते, मन करंट ना आवत बा, ओका देखा कहाँ बिगड़ी बा। हाँ, तो इस तरह बतावा, हम एक्सपर्ट है एकदम। कुल तो चेक कैली नहीं, पता नहीं है तार में आवत है करंट कि नाय, कैसे पता लगाई एका? टेस्टरौ ना ली नहीं हम। ए, एक काम कर, हियाँ आवा। का भा, पता करे? पता का करे, ये तरवा तनी पकड़ा तो। कुछ होता है? नहीं तो, कुछ तो होत ना बा। एका मतलब एहमा करंट ना आवत, एहमा आवत है। तू हमका मारे के लखे बाटे? कवन एहमा मारे के लखे है? टेस्टर ना रहन तो चेक करता ही और का। अबे ओ दिन धोए रहे तोका याद ना बा, कह के उल्टा सीधा नाम लिखवाए के लाए रहे, हाँ? अरे तो का करी, अब टेस्टर ओस्टर खरीदबे न करबू, कहबू जा बिजली बनावा। तोसी मा जीव भी आई के, जब देखा मारे के लखे रहत, लखे रहत। प्रेम यार, आज मौसम बड़ा मस्त है। सही कहा था यार। पैसा हो, चला कुछ खावा जाए, दुकान हम हेर देब। ओमा तोहार का लागे? अरे यार, दुकान तो हेरब। अरे चुप रहा यार, चला। ये सूरजवा कहाँ आवता है यार, मुँह फुलाए? हाँ यार। आओ चला देखी तो। जब से हमरा जिंदगी में अइली, जिंदगी अंधियार होइ गे, कुकुर बिलार होइ गे ना। 100 रुपया। हाँ भैया। इतना गलो कैसे सूजा है यार बहुत। असल में यार, दुकानदार के गलती से और मेहरारू के मार से भाई। कैसे यार? यार, हमरे मेहरारू के रहन जन्मदिन यार, केक लावे के रहे, ओपा कहे दुकानदार के नाम लिख दे हैप्पी बर्थडे तपस्या। हाँ। और उ लिख दिस हैप्पी बर्थडे समस्या। लाई के यार दई दीन, देखे हइये नहीं। मारा गया? हाँ यार, मेहररुआ देखिस यार, बमक गए। तब तो यार, तोहार जिंदगी बेकार होइ गई। एकदम भाई, बेकार होइ गए। वो आज और मारा गए भाई। हाँ, कैसे? अरे लइए यार, तार पकड़ाए चेक करावत रहे, बिजली आवत है कि नाहीं। अच्छा। हाँ, तो हूँ बैगे बैग लइके धै तरीक मारा गए। हाँ यार, उल्टा काम करबे तो मारा जाबे करबे। तार छुआ चेक करावत, बिजली होत तो बतावा। टेस्टरवा ना रहन यार ना। अच्छा। हाँ। मतलब तोहार टेस्टर मेहररुए ही तो है। हाँ। हाँ। लेकिन भाईवा, रतिया में यार हमरे नींद ना आए। काहे, भौजी भाग गई हैं क्या? चुप रहते यार। हाँ। अरे यार, रतिया में हम ना सपने में जागत रहे। अरे उल्टा सीधा यहाँ बैठ, निकल बैठ। हे सुना, सुना। का बा? कहाँ से आवत बाटे घूम के? तोसे कौनो मतलब? कैसे ना मतलब बा? का हुआ, तू घरे में ना रहते का? घरे में ना रही, इतना बहिया दे तू बहरत का करी हम? तो ऐसे कम हुआ रात बहिया वाला। फालतू ना बोला। फालतू ना बोलत हई हम। मारे यहाँ जिंदगी में झांखर कई देहे यहाँ। आईफोन के साथ जिंदगी हम झांखर कई दी नहीं की। और का, जब नहीं दूसरे तीसरे मारती रहत हो। जे गलती करे हुए मार खाए, काहे गलतियाँ करत है? कौन गलती हम करी थे? कौन काम तू सही करत है? सब काम सही करी थे। आईफोन के सारा काम उल्टे करत है। फालतू हमका कचकचा ना, बता देते, ये इतना बात है बस। घूम के आए बाटन तो।